तेरे प्यार में हम भी पगलिनिया हो गई हूँ, ले पगला तेरे प्यार में हम भी पगलिनिया हो गई हूँ। चप्पल छोटी हो जाए तो पाँव में नहीं आता, कि चप्पल छोटी हो जाए तो पाँव में नहीं आता, बॉयफ्रेंड मोटा हो जाए तो बाहों में नहीं आता, बाहों में नहीं आता। अरे वाह वाह सासू अम्मा, क्या आप शायरी बोले हो। I love you सासू अम्मा, I love you too. हाँ सासू अम्मा, बहुत गजब शायरी सुनाई। हाँ? तब का, तोरे सब जानत रहे, खाली तोरे सब जवान है, और हमहू जवान है, हमहू। आय, ई कहाँ लोला लड़का नानी जात हो, इतना सज धज के आय? केकरे बियाह पड़ गयो हो बिना साइत के आय? कहाँ जात हो? सासू अम्मा, जात ही नइहरे, हमरे सब अपने अपने खिचड़ी है। ये मच्छर मारवा के बिटिया लोग, मच्छर मारवा के बिटिया, कवन में हमसे चिढ़ा चिढ़ा बतुआत रहे हैं। तोरा बोले तोले तमीज नाई बाटे रे, तोर माई दादा का सिखाए हैं ना? और पहिले बताओ कहाँ जात तो है, कहाँ जात है? और जा सासू अम्मा, तुहू जस बात करत हो, नाहीं तो जात है अपने अपने नैहरे, खिचड़ी नाई आवत बाटे। हाँ, तो जात है खिचड़ी मनावे, ठीक है, मकर संक्रांति, ओकर बाद आइब हमरे सब, जानी कि नाही, तब तक घर वर संभारू अम्मा हो। हाँ अम्मा, जात है हमरे सब नैहरे अपने अपने, हाँ, मकर संक्रांति हुए, जात है नैहरे खिचड़ी मनावे, हाँ, हमरे भैया भौजी मम्मी लोग फोन करे रहे कि आ जाओ बच्चा, आ जाओ तोहरे सब, तो अम्मा हो जात है अपन घर दुआर सिहेजी, ठीक है, अब खिचड़ी पारे आइब। हाँ? हे, हे, का कहत हू लोला लड़का नानी लोग? नैहरे जात हो, भैंस गोरू लड़का गेद गेदहरी छोड़ के हमरे बल पे अपन मर्द छोड़ छोड़, तो छोड़ ओड़ के जा ना, ठीक बाटे। हाँ, हम नाई तोरे सबके सहेज पाइब गेद गेदहरन के भैंस गोरू, हाँ, अपन संभारो, ठीक है, अपन जहाँ जात हो ले ले जा भैंस गोरू, हाँ। मने हो देखा दादा, एक्को टोकवा, एक्को टोकवा नाई पूछी माई लोग कि अम्मा हो जात है नैहरे खिचड़ी के मनावे हैं। अरे पूछ ले होतू तो हम कुछ कह ढारित माई लोग, हाँ। अरे तोहरे सब हमें सास नाई, सास नाई समझते, हमें नौकरानी समझते, नौकरानी, हाँ। तब तो जात हो छोड़ छाड़ के नैहरे। अरे मनई ससुरारी में खिचड़ी मनावला है, इनके सब नैहरे में, नैहरे में खिचड़ी मनावत है, हाँ। कि हमरे नैहरा वालन के खिचड़िया ना लाग पर चौरा उड़दा ना तो घट जाई, हाँ। आटी नहीं इन्हन के ही नाते जात हैं। हे बूढ़ा टूढ़ा, हे जवन कहू तवन कहू, हाँ, अब एक शब्द हमरा नैहर के तरफ से निकालू ना अपशब्द, हाँ, नहीं तो कहती बूढ़ा, वह जबनिया ना, वह जिभिया काट लेब, हाँ, बोले लायक नहीं रहबू, हाँ, बोले लायक नहीं छोड़ा बूढ़ा हो। और एक बात सुन ले बूढ़ा, हमरे सब नैहरे जात है ना, तोहार बिटिया बटोरा के है ना, खिचड़ी उचड़ी भजवाऊ ना, हाँ, नहीं तुहू के भैया देब जिंदगी में कब्बो आवे नहीं देब यहाँ, वही बिटिया बटारो के यहाँ रहू, बता देत है बूढ़ा हो। अक्कबुन, अक्कबुन चाउर कोई छक जाए नहीं चाहे खिचड़ी उचड़ी उड़द उद, ठीक बाटे, हाँ। इतना मेहनत लागत है काटे पीटे में, ठीक बाटे, हाँ, कुटवा के धरे तो देख लिया बगा जाको मानी निकल गए अथु में से, ड्रम में से, तो राम जाने कहते बूढ़ा वह दिन बहुत बड़ा हंगामा होई, एका तो जान लिहू। अरे हे, हे लोला लड़का नानी लोग का धमकियावत हो हम्मै हो? हो देखा दादा, हो देखा मोरी मैया हो, अबहिन धन दौलत हमार हुआ, खेत बाड़ी हमार हुआ है, और माई लोग, माई लोग आपन हुकुम चलावत हैं, हाँ, आपन सिक्का चलावे चाहत हैं, आपन राज करे चाहत हैं। तो भूल जाऊ, भूल जाऊ मटकना हो, हतिया के नंदनऊ, हाँ। अबहिन हमरे नाम खेत बाड़ी बाटे, ठीक बाटे, हमार जेका मन कहे तेका दियब, जेका मन कहे तेका नाई दियब, ठीक बाटे। तू कौन हो रिया, तू कौन हो रिया, हम हुक्म आना चलाए वाली हैं? हे बूढ़ा, खेतवा बरिया तोहार हो ना, और जौन हमरा सब सहेजत है ना बूढ़ा, सहेजे वालन के ज्यादा एमे उपकार बाटे, ठीक बाटे। सहेजित ना है ना तो खेतवा बरिया से तुहें काट के घर में नाई अंजा पानी धर दे, ठीक बाटे बूढ़ा, हैं? मारे हो दे दादा, चैत बैसाख वही मरी तो धूपे में, हैं? और तो भतार काटे नाई आवती ससुरारी से कि जरी नैहरवा के मनियवा करत हैं भौजैया जे जे हथवा बटाए आई हैं, और नाही देवक दाई, हाय बिटिया, हाय बिटिया, दे अब के तोहार हम भोड़ा निकाल लेब। हाँ बड़की जिज्जी, हमरा सब मिलके मारा जाई, हाँ, नंदिया भतरा काटन का बुढ़ंचा भतरा काटन, हाँ, हमरा सब अक्को करम नहीं छोड़ा जाई अब की, हाँ, अबका विद्रोह मचा दे, विद्रोह। हाँ बड़की जिज्जी, तोहरे सब लड़े शुरू कर, हम तो दादा एकदम तैयार है, हाँ, हमरे सुरती में फुर्ती आ गवा जिज्जी हो, अब तो लट्ठा चली लट्ठा। नहीं रह जा, रह जा, तोहरे सबके हम बताए थे, आवा दे दहजरी पूत लोग के, जवन अपना माई चढ़ाई हैं सिर पर ना, आज हम बताए थे, कहूँ जाग नहीं बाटा, नैहरे वैहरे खिचड़ी खचड़ा मनावे, ठीक बाटे, हाँ, हमरे घरे भगवान अंजा पानी दिए हैं, बना खाए रे खिचड़ी जितना खाए के। माई लोग नैहरे, नैहरे जइहें, नैन मटक्का लड़ावे खिचड़ी के बहाने, हाँ, कहूँ नहीं जाए बाटे, ठीक बाटे, ठीक ठाक से रहा घर में। खबरदार बूढ़ा, खबरदार, आइंदा से अगली लफ्ज अगर जो रोक के कोशिश करू, तो बूढ़ा कहा थे हमरे सब खोपड़ी तोहार फोड़ देवाई ना, तो इन भलाई बा कि चुप्पे रहू बूढ़ा, चुपचाप मार के रहू, हमरे सबके ज्यादा ना तो आज टंगरी उंगरी कुल चीर चार देब। हाँ जिज्जी, सही कहा थे, जैसे बूढ़ा रोकिए वैसे पकड़ के घिर्रात लेके चला जाई, और खड़न जवा तक।